शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। पंछी अकेला देख मुझे ये जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ठीक तुम 4 बजे घर चले आना, मेरा हाथ मांग लेना, जरा न शर्माना। ठीक तुम 4 बजे घर चले आना, मेरा हाथ मांग लेना, जरा न शर्माना। नहीं नहीं बाबा, चाय नहीं पीना, तौबा मेरी तौबा, शादी नहीं करना। नहीं नहीं बाबा, चाय नहीं पीना, तौबा मेरी तौबा, शादी नहीं करना। इन्हीं अदाओं पर तो हाय अपना दिल आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। देखो भाई बनवारी, ई छिप छिप के कहाँ तक मिला जाई? ये हमें छिप छिप के मिले पइहाँ। अगर कोई जान गवा, गाँव में नहीं कोई जान वान गवा, तो कितनी बड़ी बदनामी होई। अब एका पहले तू सोचो, हम मम्मी से बात कर लीन है, अब तू शाम का चले आयो, वो बुलाइन ही तुका। कहिन ही कि उनसे कह दियो बनवारी से कि जौन है आई है, अब हमरे यहाँ चाय वाय पी गई है। अब तू चाय पिए के बहाने आयो, अब वही में यहाँ हमरे शादी के बात चलाए दियो और हमार हाथ तू मांग लियो मम्मी से। ऐसा है मोटका, शादी वादी के चक्कर में अभी ने काहे परी हो? कौनो जल्दी नाई है। अरे अबहीं तो हमार स्ट्रगल पूरा होए दो, पढ़ाई लिखाई पूरा होए दो, कम से कम हम जौन है कुछ योग्य बन जाई, शादी ब्याह कर लीन जाई, लड़के बच्चे होइहैं तो जौन है तमाम खर्चा घर में आए जाई, तब फिर कहाँ से जौन है अचानक में यहाँ सब पूर्ति कीन जाई? तो पहले हमें कुछ लायक बन जाए दो, ओके बाद में यहाँ अपन शादी वादी कर लीन जाई, अपन बातचीत चलाए लेबे मम्मी से तोहरे। नहीं, नहीं, हमें नाई मंजूर है, जौन तू कहत हो, हमें नाई मंजूर है, समझो? हम जौन है, ये हमें चोरी छिपे जौन है, रोजे रोज तुसे मिल ना पाइबे। अब तुका शादी ब्याह करे के होए, अब ठीक है, अगर नाई करे के तो अब हमें बुलायो ना तू, अब ना हम आए पाइबे हमें का। जब तू बुलावत हो तो हम चली आई थे, खाली तुसे मोहाई थे बस यही मारे। अब जौन है तू कहत हो शादी ब्याह ना करबे, अब शादी ब्याह करे के होए तो जौन है हमें बुलायो और उनसे मिले के पड़ी मम्मी से, समझो? और शाम का चले आयो और मिल लियो। अच्छा ठीक है मोटका, हम तोरे मम्मी का डेराइत नाई है और ना जौन है कौनो हमें शर्म है ये बात के। हम तुसे सच्चा प्यार करित है और जौन है तोहरे मम्मी से हम मिल लेबे शाम का, लेकिन ई है कि अबहीं कम से कम जौन है 2 साल शादी ना कर पैबे, एके लिए जौन है हमें थोड़ा मौका दिहे रहो। और एमा हमार भलाई और तोहरो भलाई है, दोनों जन के भलाई है। जल्दी आए जावा जाई तो बहुत घाटे में चले जावा जाई। तो ठीक है, तो हम मिल लेबे, लेकिन ब्याहे करती तुका अबहीं 2 साल रुके के पड़ी। ठीक है, मंजूर है तुका? हाँ, हमें मंजूर है, लेकिन ठीक है, तू शाम का चले आओ, मम्मी से मिल लिहो और चाय वाय पी लिहो, ठीक है?